सीताराम, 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 सीताराम। पलागी बाबा। खुश रहा भैया, मस्त रहा, मस्त रहा। बहुत दिन बाद देखाना आज हम। अरे बच्चा, हम का, अरे राधे राधे, राम राम। बैठा सोता होता है ले, घाम में सीते से चला आवत है। का करी बच्चा, टहरत रही तैसे। आज ढेर दिन बाद है मुँह देखाने। कबो लाग जा 2 साल, 4 साल में फेरा, हम तो भ्रमण करत रही था हर जगह। हाँ। एक जगह कहाँ रुकी थी? ये कहती अयोध्या से लौटे। अब सावन लाग है, अब अयोध्या जाब। राम झूला देखब। लेकिन वहाँ अच्छा अच्छा चीज सावन में देखात होए। हर चीज अच्छा है बच्चा, जहाँ जा वहीं अच्छा है। हाँ। हमका सब एक बरे कावा अच्छा, कावा खराब। ना, सही है। कुछ मिला उला है कि नहीं? का मिले बच्चा? गेहूँ वहूँ बहुते हो गए लेकिन। गेहूँ वहूँ ना, हम इहे गुदरी उदरी, अबे हम गुरु जी के लगे जौन आटे, हमका सब इकट्ठा करे के रहत। हमके गेहूँ वहूँ मिलत हो, आटा ओटा, ये सब। वो भोजन के लिए मिलत है बच्चा। चली बच्चा। चली। बैठबे ना? नाही बच्चा, चली टहर ली। हमके आराम कइला। नाही, अब आराम का तो स्थान लेब वहीं करब। हाँ। चलत है बच्चा। चलो, ठीक है। सीताराम, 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 सीता। का करब्या राई, राई, पाई, पाई जोड़ के, उड़ी जइहें सुगना एक दिन पिंजड़। बात तो ठीक है। भगवान की मेरे हारे हैं। सीताराम, सीताराम। और माई, का हाल है? सब ठीक है बाबा। बैठा। बैठा, आसन ले। बैठा, आसन ले। बहुत गर्मी है। हाँ, गर्मी तो बा। पानी वानी बाबा पीबिया? नहीं बच्चा, पानी वानी न पिए, पानी वानी पिए रहे हैं। हाँ। बहुत दिन पर देखान है, कहाँ रहे है? अरे, हम तो आज हियाँ तो आए, हमका लागत है कम से कम नहीं तो दसन साल होइ गए। का कीन जाए, ऐसे भ्रमण होत रहत है। हाँ, ई तो है, कतो हियाँ, कतो हुआँ, कतो हुआँ। हाँ। बैठे जाए, आपो सब बैठे। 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 बाबा, फिर एको भजन वजन सुनावा। बाबा, भजन वजन सुनावा, फिर पानी न पीबे तो। हाँ। ठीक है बच्चा, एक भजन सुनावत है। हाँ, सुनाओ, बढ़िया भजन सुनाया। बढ़िया रहे, सब भजन बढ़िया होत है। हाँ, भजन घट ही ना होत। के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई। आवत की बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बाजेला बधाई, बधाई। जात की बेरिया केहू न जाने, हंस अकेला उड़ जाई भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई। डेहरी पकड़ी के मेहरी रोवे, बाँह पकड़े सग भाई हो भाई, बीच अंगनवा में माता जी रोवे, बीच अंगनवा में माता जी रोवे, बबुआ के होखेला बिदाई भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई। बहुत बढ़िया सुनाया बाबा। बच्चा, सब बढ़िया होत भजन। का करबे? बाबा, इतनी उमर मा तू कौने दुखे जोग लैले है? जाए दे माई, उ सब ना पूछा। अरे ना बेटा, हमरी की नाहीं माऊ तलफत हुई है। हाँ? माई तो बचपने में मर गई माई। बहुत लंबी कहानी है, उ ना पूछा त ज्यादा बढ़िया हो। बताए से, पूछे से थोड़ा दिल हल्का हो जात है। कितना भी ओजन रहत है, आदमी से आदमी मिल जात ही तो उनका दुख हल्का हो जात है। दुख हर एक इंसान के ऊपर है। कोई थोड़ा सुखी में बा तो केहू ज्यादा दुखी में बा, है ना? माई, बात तो तू ठीक कहत हू, लेकिन हम ई कहानी आपन जय बार केहू के बताई था, हमें बड़ा कष्ट होत है। एक मारा हम कहानी केहू का आपन बीती ना बताई, जो हुआ सो अच्छा हुआ, ईश्वर को वही मंजूर था, प्रभु को जौन इच्छा, गुरु गोरखनाथ को जौन इच्छा तौन होत माई। लेकिन अब आप पूछत हई तो हम उ कहानी बतावत हई। एह संसार में मोह माया तो बहुत है। हाँ। माई, खुश रह बच्चा। केहू एह संसार में केहू केहू कुछ न होए, सब आपन आपन कर्म का और भाग्य का। हाँ। जे जैसे जेकर कर्म है, खुश रह बच्चा, जेकर जैसे कर्म है, वैसे ओकर विधाता दे। बाबा, तू बहकावा जिन हमका, आपन कहानी बतावा, तू कैसे ई जोग लेहा है? ठीक है माई, जब तू हमार जाना चाहत यह कि हम कैसे जोग लीन, तो हम आपको बतावत हई। हमरो भरा पूरा परिवार रहा, हमरो माता जी रही, पिताजी रहन हैं, एक बहिन रही, सब अच्छे से सब अच्छा चलत रहा। बीच में हमरे माता जी के अचानक स्वास्थ्य खराब भा, तबीयत बिगड़ी, बहुत दवाई भय, अंत मा एकदम मतलब चारपाई पड़ गई बिस्तर पे। फिर कौनो प्रकार से कौनो इलाज काम ना किहिस, बहुत दवा भय, बहुत दुआ भय, हर प्रकार से पिताजी परेशान भय, लेकिन कुछ ना। हमार उम्र उस साइत पा एक 5-6 साल रही। आ हमरे बहिन के उम्र, जौन हमार दीदी रहल, ओकर उम्र जौन अटे लमसम एक 12-13 साल रही, 11-12 साल। और बस, लेकिन जब माई हमार जान गए कि अब हम ना बचब, तो बाबू के बुलाए के कहिस कि बाबू, एह लड़िकन के ख्याल किहा, हाँ, एह दुई हमरे लड़िकन के ख्याल रख्या, दूसर शादी मत किहा। बाबूजी कहेन, "ठीक है, दूसर शादी हम न करब।" माई भगवान के प्यारी होई गई। कुछ दिन बीता, कुछ दिन बीता, गाँव वाले रिश्तेदार सब कहेन, "नहीं, तू शादी कैला, शादी कैला, नान नान लड़कियाँ हैं, ई कुल खराब हो जइहैं, इन्हें खाना पीना के सब चीज के तकलीफ होई।" बाबू सोचेन विचारेन, वो शादी कैले हैं, दूसर माई, हमें सौतेली माई आए। सौतेली माई धीरे धीरे, धीरे धीरे कुछ दिन तो ठीक बीत, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे उ जौन कहत है, उ आपन सौतेली माई वाला रूप दिखावे लाग। अब बाबू के एकदम जब अपने कब्जा में कै लेहेस, तब उहे वाला रूप दिखावे लाग कि हमें मारे, दीदी के मारे, सबके मारे पीटे। और एक दिन के बात हो, बहिनिया हमार कामे पे जाए, मतलब खेती बाड़ी केहू के काम करे, मजदूरी करे जाए। हम छोट रहे, सबेरे टाइम उठे, देखे त दीदी ना रही, कतो गए रही, मतलब मजदूरी करे गए। हम उ जौन हमार सौतेली माई रही, ओसे पूछे, "माई, माई, दीदी कहाँ बा, दीदी कहाँ बा?" उ सौतेली माई हमें मार के कहिस, "बस वही दीदिन के पूछत है तै।" हम चुप मार के वही डेहरी के बैठ के रोवत रहे। जब उ हमार बड़ी बहिन जब दुपहरिया में छुट्टी भय, जब उ आए, हम देखे ओके पकड़ के रोवे लाग। कहे, "का भा भैया?" हम कहे, "कुछ ना दीदी, माई से खाना मांगे, तोहका पूछे, बस हमें मारे सा।" और जाए के महतरिया से, उ सौतेली माई से हमरे पूछिस कि काहे मारे है? काहे पूछबे त भा, कुछ ना। वही दिना से तो ओकर एकदम दिमाग में आ गया। बस एक दिन बाबूजी के ऐसे दलानी में, मतलब, लेटा रहे और रात के उ कहत यह है कि लड़की के तो शादी कइ देबे तू, ये अपने घरे चली जाए, लेकिन ये लड़किया कल का जौन औलाद हमरे होए, ओमे हिस्सा बटाए, हिस्सा बटाए, ते एके मार द्या। तब उ हमें मारे बदे, हमरे बाबूजी को खुदे कहत यह कि एके मार द्या, और बहिन हमार सुनत रहे, बहिन सुनत रहे। उ आए हमें पकड़ के छपटाए लेस। और होत एकदम सबेरे हमें लई के गोदी में, हम सोते रहे, वो हमें लई के निकल पड़ी। और गांव से जैसे बहरे गए, बाबूजी आवत रहे मैदान कइ के, बड़े जोर से डांटेन, "कहाँ एके लेके जात है?" तू कहत है बाबूजी, "आखिर भैया के तू माई कहत रही कि इनका मार द्या, तो आखिर तुहें मारे के न होए, हम एके लेके चली जात है कहूँ दूर।" तू बहिन हमार हमें लेके चली गए। तो धीरे धीरे कहा, "भैया चल मामा खियाँ चला जाए।" हम सब मामा खियाँ जात रहे, रास्ता में जंगल पड़ा, हमरे पियास लाग। हम कहे, "दीदी, हमें बहुत पियास लागी है।" तब वो कहिस, एक पेड़ के नीचे बैठाए के कहिस, "भैया, हम जात ही कहूँ से पानी लेके आई।" और निकल गए। और जंगल बहुत बड़ा रहा, और जंगल में हम बैठे बैठे, बैठे बैठे एकदम संझा होइ गए। जब संझा होइ गए, तो बहिन पानी लइके ना लौटी। हम अपने मन में इहे सोचे कि तोसी अच्छा तो सौतेली माई रही, जौन कम से कम मारत रही, लेकिन खनवा पनिया देत रही। अब एह जंगल में हम कहाँ जाई? भगवान की माया, गुरु गोरखनाथ की माया, एक जोगी बाबा आवत रहे हैं। आ जोगी बाबा बस हमें देखेन, कहेन, "कस बच्चा, हियाँ कैसे?" हम लगे रोवे, कहे, "बाबा, हमार दीदी गए पानी लावे, हम बहुत पियासा ही।" बाबा अपने साथे कहेन, "चल बच्चा हमरे साथे।" हम बाबा के संगे चल देहे। और बाबा जोगी रहेन, त हमहू के जोगी बनाएन। हमहू उनके साथे रहत, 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 रहत यह वैराग्य सीख लेहे। तब से माई वही अपने बहिन के तलाश करत ही, दर दर भटकत ही कि कहूँ न कहूँ बहिन हमार मिले। यह हमार कहानी है। रोवा जिन बाबा, इतना तो तपस्या करता है, तोहार बहिन तोहका मिले है। तपस्या बहुत करता है, भूखा पियासा रोवता है। सुने पर हमार दिल एकदम व्याकुल होता है। बाबा, तोहार बहिन तोहका मिले, बहुत भटकता है। बाबा, भूखा पियासा हो, थोड़ा भोजन वोजन, पानी वानी पी ले। नाही माई, भोजन त न करब। भोजन सिर्फ हम शाम की करी था, आश्रम पर टिक्कर लागत है। वहीं सब बैठत हिन, तो फिर भोजन वोजन बनत है माई। बस यही ईश्वर से प्रार्थना करी था कि कहूँ न कहूँ तो एक न एक दिन तो उ बहिन हमार मिलबे करे। हाँ। यही के मारा हम भ्रमण करत रही था, एक स्थान पर कब्बो ना रुकी, बहुत बहुत दूर में भ्रमण कर जाई था। यह कहानी है माई। आज हमरे हियाँ भोजन स्थान ले ल्या, भाव भजन करा, कुछ हमहू को ज्ञान मिले, तुहू को मिले। माई ठीक है, जब आपके इतना प्रेम है तो आज ही हम रुक जाब, ठीक है, बाप को बात न काटब। और ई कहानी हम केहू के सुनाइत ना जल्दी। आप हमसे आयु में बड़ी रही, और एक महतारी के नाय तो हम कहे, और ई कहानी सुनाइत है तो हमार तो हमार, लेकिन केहू का भी कलेजा फट जात है। तोहार दुख सुने पर हमका बहुत ठेस पहुँचा, समझ गया बाबा, लेकिन तू मेरे लड़का समान हा, आज हमरे हाथ के टिक्कर खा लिया। माता जी, आज यही स्थान हम लेब, हम टिक्कर अपने हाथ से बनाउब। आज हियाँ रहा बाबा, चाहे जैसन रहा, और आपके हाथ का प्रसादी हम भी खाब। ठीक है, बिल्कुल प्रसादी हमरे हाथे से खा। बाबा, आज हमहू खाब ही। ठीक है बच्चा। भाई, काम वाम करे आई फिर आई। काम वाम कैला, लेकिन यही सथवो कुछ काम वाम करे के पड़े। हाँ, ही बिना तो आवत ही ना। अरे, हाँ। आहरा ओहरा लगवाया बाबा साहब। अरे, आवत है। सारी व्यवस्था। हाँ, सारी व्यवस्था करो। बाबा, आज हम तोरे से टिक्कर खाब। ठीक है बच्चा, ठीक है, ठीक है, ठीक है। सब केउ रहा, अच्छा लागे हमहू का। हाँ बाबा। हैं? जब चार जने जुटी हैं, सब बढ़िया से टिक्कर उक्कर लागे, खूब बढ़िया सबको प्रेम से प्रसादी ल्या। ओकर बाद भाव भजन होए। हाँ, हाँ, होए, संझक फिर भजन होए, हैं? दिल टूट गया जी वाला भजन सुन। का कर गया? बहुत दुख भा बाबा। ठीक है, सब संसार आ, हम ई सोची था कि हमरो कौनो जन्म के कर्म कमाही रहाई। ई तो है ही यार। हैं? आओ। कौनो जन्म के ई कर्म कमाही आ। आओ। अगर हम लिखन केउ मेटी नहीं सकत। कोई नहीं, कोई नहीं। चली, कुछ कंडी उंडी की व्यवस्था कर ली। हाँ, चलो। हाँ, ठीक, ठीक है बच्चा। आप ही आराम करें, जो ना। बस ठीक है। अब खुश ऐसा रहो रहे बच्चा। बाबा कि हमरे गाँव का आदमी सुनी है। हाँ, हाँ। तो 4, 6, 10 आदमी आ जाए तो उन्हों के व्यवस्था हमका करे के पड़े। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, माता जी। हम सब व्यवस्था बस, करब। बस, बस। प्रभु कृपा। हर इच्छा नारायण की।